मन नहीं लागे पढ़ाई में, पढ़ाई में, शादी मेरी कर दो जुलाई में। हाँ? मन नहीं लागे पढ़ाई में, पढ़ाई में, शादी मेरी कर दो जुलाई में। ए बच्ची, बच्ची हो। का हुए? ए बच्ची, तू तो ऐसे बोलत हयू जैसे तोहरे ऊपर पहाड़ ढाई दिहे होई। हाँ तो का हुए, बतौतियो नाही? कहेन कब्बे से ओलरी हयू तो चलतियो तनी खनवे पनिया कई लेतियो, हम जाए गोबर पानी कई लियाई। ई बताओ, खनवा हम बनाउब तो तू का करबू? अरे बच्ची, टहल के कमी बाय, गोबर पानी घास भूसा कुल तो करहिन का बाय। तू खनवा बने लेतियो तो हम जाए गोबर पानी कई लियाई, सौकेरे घास वास काट लाई। खाना बने चाहे न बने, चाहे केहू खाए चाहे न खाए, लेकिन फलानी खाना बनावे न जइहें, एका हम बताए दीथन। अरे बहिनी, न बनैबू तो कहिया सीखबू? बिहान का शादी बियाह होई जाए तो जहाँ जाबू वहूँ ऐसे करबू? हम जहाँ जाब तहाँ देख लेब, ओकरे ताई तू परेशान ना हो, जानियो। और जाई के रहते चली हम चूल्हा बारी। अरे बच्ची, हाड़े गहाड़े जइहा ज्यादा टहल बूत रहे, तहिया बनाई लेबू तो का होई जाए? नहीं तो जाओ गोबरे बहाए आओ, हमहिन खाना बनाए लेई। ई बताओ भौजी, तू हमरे हेमा से मरी जात हयू? कहूँ कहत हयू बच्ची ओका कइ लियो, कहूँ कहत हयू बच्ची एका कइ लियो। हमरे कौन गर्ज बाय करे के? तोहर घर दुआर हुए, तू जाओ करो। अरे मोरी माई हो, हमार घर दुआर हुए, जैसे हमरे ना बूढ़ा बईनामा लिखवाए दिए हुए। लिखवाए दिए हुए चाहे ना लिखवाए दिए हुए, हमार खोपड़ी ना खाओ, हियाँ से जाओ, हम बताए दीथन। हम खाना वाना बनाउब ना, और ना कोनो टहल बूत करब। हाँ, अरे हारे गाढ़े जो कहियो तुमसे कह दियो कि बच्ची चलो खाना बना लियो, तो तू यह दशा करत हियो। ना खनवे बनैबू और ना औरो कोनो टहल करत हियो। बताओ, ऐसे तोहर बीते? बिहान का शादी बियाह होए, आन के घरे जाबू, तो के जाए तोहर ओरहन सुने, के आए? हाँ, रहे दियो, तू ना जाए ओरहन सुने, तू से केहू कहतो नहीं बाय। उखड़ पड़ो, चाहे करो चाहे ना करो, जब केहू शिकायत लेके आई ना, तो हम कह दियब, जाओ नहीं के माई से कहो, नहीं खोपड़ी पे चढ़ाए हैं, बुढ़ंचो जौन हैं। जब होए तब हमहिन कढ़वे रहिहें। चली थन आज माई से बताउब। बहुत हमसे हरदम हरदम कहा करिहें, कहूँ कहिहें एका कइ लियो, कहूँ कहिहें ओका कइ लियो। हम नंद होई, केहू को नौकरानी ना होई कि हमें अढ़ोए। हाँ? कहत हइन कि लड़कवे तोहार एतना एतना खात हैं, हम का करे खाना बनाई? चार चार थरिया दिन भरे में चाट के बैठ जात हिन और कहत हिन खाली तोहार लड़कवे खात हैं। यही घरा में हम अकेले करत करत मर जाई और ये बैठ के मोबाइल चलावें। जब देखो तब्बे भुनभुनात रहत हिन। चली थन आज माई से बताउब। माई जब बोलिहैं ना तब सही होइ जइहैं। माई, ए माई। का हुए रे बच्ची, का भय? नहीं जौन मोटको हइन एक जनी, हमेशा हमरे पर संताप मा मरी जात हिन। किंची जैसे हमका ओलरी देखिहैं, तैसे कहिहैं, "जाओ खाना बनाओ, एका करो, ओका करो, ई बाकी है करे का, ऊ बाकी है करे का।" काहे का हुए तुमका हरदम झनझनात रहत हिन? कहत हिन कि खाली दिन भर ओलर के फोन चलावत हिउ, जाओ खाना बनाओ। कह दिहे होतिउ कि नाही बनाउब, तो कहेन तो नाही बनाउब। अब बरबरात रहिन, कहत रहिन, खाली खाए खाए मोटात हइउ, जहाँ जाबू, हुआँ कैसे बीते? ये हमार बिताए दीहैं। ये भतार काटो हमरे बिटिया का ऐसे कहिहैं, हमरे बिटिया का संभाले जइहैं ये। हमका कहत हइन कि खाली खाए खाए भैंस होत हइउ, खाए लियो ओलरी रहो, कुछ करबू धरबू नाही। ई बताओ माई, खाली हमहिन अकेले खाई थन, इनके लड़कवे नाही खाते? चार चार पाँच पाँच दाई तो इनके गदहवे खात है, हम तो कहूँ कहाँ केतना खाबे करी थन। आवे दियो आज बनवरिया देह जोरो के पूत के, तब बताई थन उनके मेहरारू हियाँ का का कांड करत हइन। उहे तो कहत हई, काहे नहीं उनका एक दिन खूब अच्छे के बोल देतिउ, उल्टा सीधा कहत हिन हमका हरदम। बोलब तो हइये, आज बताई थन उनके, हमरे बिटिया का ऐसे कहिहैं हुए। लेकिन हम ई कही थन बच्ची, तनिका तुहू कुछ टहल बुत करवाए लीन करो, माज धोए दीन करो, झाड़ू बहारू कइ लीन करो, कहियो कहियो खाब पानी बनाए लिया करो। घरा भर के कुल टहलिया ओकरे ऊपर आइ जात है, तो तनिका कुछ कराए लिया करो बहिनी तुहू। हम कराइत नाही रे माई, जौन कराए पाई थन, तौन हम करी थन। हाँ, हाँ, जौन कई पावा करो, तौन कई दीन करो। पढ़ो लिखो, थोड़ा बहुत टाइम मिले तो काम बूत करवाए लीन करो, मोबाइल ना चलावा करो ज्यादा। अरे माई, हम सब करी थन, टहलिया हम करी थन, खाली इनके आदत होई गे बाय, आदत होई गे बाय, हमें हरदम कहाए वाली। जब से ये आए हैं, तब से हमका देख के बरत हिन, जरत हिन। तू जनतिउ नाही? तू चुपाई मारे रहो ना। अब्बे हम पूछी थन उनसे कि काहे हमरे बिटिया के पीछे पड़ी रहत हिन हरदम। हम पूछब ना उनसे कि हमार बिटिया काहे तुहका भारी भय बाय। आवत पहिनावत तू हई, बियाह गौन तुहका करे के बाय हमार। और उनके बोली सुनब हम, उनके ना सुनब। तोहर भले सुन ली, लेकिन उनके ना सुनब। अच्छा ठीक बा, तुहें जौन करे का हुए तौन करो। अब्बे आवे दियो उन्हें, तो बताई थन हम उनके अच्छे के। ए मोटकी, मोटकी तनी हियाँ आओ तो। का हुए? अरे हम कही थन तनिका प्रेम से कही दीन करो कि बच्ची आओ एका करवाए लियो, बच्ची आओ ओका करवाए लियो, तो करवाए ना लिए। ई का हुए तोहर आदत, तू हमेशा ओका धड़ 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 बोलतीन रहत हिउ। अब बूढ़ा उनका गोली मारत रहेन, प्रेमे से तो कहेन है। सबेरे कहे दियो मोटको, तू सहूर सिखावे का हमरे बिटिया का, हम सहूर सिखाए देबे। हमसे ज्यादा तू ना सिखाए पैबू, तू उनके माई ना हो, हम उनके माई होई। केहू से टहल करवावे के ताई तिनची आपन बोल भाषा सही करे का चाही, ढंग के मीठी वाणी होए के चाही। तिनची प्रेम से कहबू त कुल करवाए लीहैं, लेकिन तू मार एकदम धय खात हिउ, तो ऐसे नाही केहू टहल करत। हाँ, हम हरदम उनका लाठी मारत रही थन ना। आगी लागे जाए बूढ़ा, आज के बाद हम कान पकड़ी थन, हम उनका कुछ ना बोलब, चाहे वे कुछ करे चाहे ना करे। जौन हम कई पाउब, तौन कई के दियब। जो हमका केहू कुछ बोल दीस ना, तो ठीको ना पड़े। गोबर पानी, कोयर पाती, गोरू बछरू से जब छुट्टी पाउब, तब हम खाना पीना बनाउब, चाहे केहू खाए, चाहे दुपहरिया ले वैसे बैठा रहे। और देखो, इनके बिटिया का कहि दिहन कि बच्ची चलो आज खाना बना लियो, तो जान लियो लाठी मार दिहन। ना तू कम हयू, ना वह भतार काटी कम बाटे। का रे, ई का करत हयू माई? तू काहे झाड़ू वाड़ू लगावत हयू? कहि दिहे होतिउ, बच्चिन लगाए लिहे होतिन। कहाँ हईन? दहिजरू के पुतऊ, तोहर मेहरारू हमरा बिटिया के पीछे पड़ी रहे और तू हमरा बिटिया के पीछे पड़ा रहो। हमार बिटिया तोहरे सबके आँखी में हरदम गड़ी रहत है। अरे माई, तू तो उल्टे समझ लिया थियू। बताओ, पतुआ के रहते, बिटिया के रहते, तू यही उमर में झाड़ू लगावत हयू और ऊपर से कहत हयू कि हमहिन उल्टा बोलत हई। नाही, नाही, तू सब जने यह सोचत है कि हमार बिटिया कुछ करबे नाही करत, बैठे बैठे खाली खात है, घूमत है, यही के मारे तोहका हरदम बोलत रहत है। तुमसे तो बोलबे बेकार बाटे, तू उल्टे समझबू माई। मलकिन, ए मलकिन, अरे कुछ खाना पानी बना हुए तो लाव दियो खाई, हम जाई खेते। हमरे घर के ई झमेला खतम नाही होए का है। का हमरे चार ठू हाथ गोड़ बाटे कि गोरुआ बछरू देख लियब, गोबरा पानी बहाय आइब और कोयर पाती ले आइब और ई कुल करे के बाद खाना बनाई लियब? खाना वाना नहीं बना बा, का लाई के दियाई? का कहू, खाना नहीं बना बा? मने 11 बजे का टाइम होत बा, अबहीं हमरे घरे खाना नहीं बना बा। का करी, जौन हथिया लाई के बांध दिए है, पहिले ओकर व्यवस्था करी कि तोहरे घर भर के व्यवस्था करी? जा दादा, दिमाग खराब कइ दिया है तू सब जनी, और कुछ नहीं। बताओ भैया, 11:30 बजत बाय, अबहीं हमरे घरे खाना नहीं बना बाय। जानत है कि भैंस बच्चा दिए बाय, तो ओकर देखभाल पहिले जरूरी बाय कि पहिले चली खनवा बनाए लागी? अरे मोटको, तू भैंस देखत रहिउ तो कहि दिहे होतिउ, बच्ची बनाए डालतीन। कहन है तो बच्ची जाओ खनवा बनाए लियो, तो तोहर बहिन मुंह फुलाए के बैठ गई। खनवा नहीं बनाइन, ऊपर से अपने माई से जाके चुगली लगाए दीन कि भौजी हमका टहल करे का कहथिन, हरदम खाना बनावे का कहथिन। यही बतिया के ताई आज तोहर माई हमसे बाजिन है दिन भर। का बताई अपने माई का, ई तो और मारे हैं, एकदम दिमाग खराब किहे हैं। अरे माई, कहाँ बाटिन, कहाँ बाटिन गुठलिया? चढ़ाए रहो खोपड़ी पे, फिर भोगियो एक दिन। देखी थने बहुत मन बड़ होइ जात है, बताई थन इनके हम। हाँ, बताओ, हाड़े गाड़े टहल नहीं कराई सकतीन? हाँ, नास कटऊ दहिजरा के पुतऊ, तू अपने मेहरी का कहे माई के, हमरा बिटिया का बोलो, सब हाथ धोए के हमरा बिटिया के पीछे पड़ गए है। हम जाइत बाटन हियाँ से, तू और तोहर मेहरी निपटो आपस में। का करत हऊ रे गुठलिया, यह मोबाइलिया लेके बैठी रहबू दिना भर? अबहीं के यह बैठा थई झाड़ू वाड़ू लगाए के। झाड़ू लगाए के? झाड़ू तो देखन माई लगावत रहिन अबहीं के। अरे, सुबेरवा लगाए रहन है। सुबेरवा तू एक दाईं झाड़ू लगाए दिहू, बस तोहर टहल होई गे। जेकरे घरे जाबू ऐसे तोहर पार लागे, दिन भर मोबाइल लिहे बैठी रहत हू। का देखत है मोबाइलिया में दिना भर? पढ़ाई लिखाई का नाही कि पढ़े लिखे, दिन भर मोबाइलिया लेके बैठी रही है। देखत है माई, देखत है, भैया हमहिन का बोलत है। अरे तो बोलिहैं काहे नाही, जतना मेहरिया सीखे होई, वतने तो करिहैं। माई तू फालतू ना बोलो, तुहिन इनका बढ़ाए हयू। का हम फालतू बोली थन? फालतू तो तू बोलत है, अपने मेहरी का कहे माई के। हमरे बिटिया भारू भय बा, तुहू का और तोहरे मेहरियो का। मेहरी सिखाइस पढ़ाइस तो तू आए के हमरे बिटिया का रुबाब देखावत है। काहे का माई तू हमेशा उल्टे सोचत हू? उल्टा नहीं तो का सीधा सोची, तोहर मेहरी लगाए रहे दिन भर हमरे बिटिया का और तुहू लगाए रहो। देखो माई, जब हमरे बोले और एकरे मोटकी के बोले, तुमका बहुत बुरा लागत है। आज के बाद मोटकी रे, ना इनका तू कुछ बोली और ना इनके बिटिया का कुछ बोली, जानियो? जाए, इन्हीं लड़का हेरिहैं खोजिहैं और इन्हीं शादी ब्याह करिहैं और जौन शिकायत आए, इन्हीं झलिहैं, इन्हीं सुनिहैं। अब ना इनका हम कुछ बोलब और ना इनके शादी ब्याह हेरे जाब। हाँ, हमसे मतलब नाही ना। जाओ, माई बिटिया अपने मन के रहो और अपने मन के शादी ब्याह गौन जौन मन कहे तौन करियो। का हम रुपया कमात हई, हम बियाह करबे? खेती बारी बेच डालब, जो बियाह न करबो सब जने तो। खेती बारी बेच डालब, एका करे में तो आगे हइये हयू। काहे ना कही, खेती बारी हमार हुए, हमरे नाव बाटे, तो कहब ना? ए बूढ़ा हे, कहूँ से उठाए के नाही लाए रहे खेती बारी, अपने नैहरे से नाही लाए रहे उठाए के, और ना कहूँ से खरीदे हयू। दादा बाबा से तू पायू और तोहरे से हमरे सब पाउब। ज्यादा दादागिरी देखायू ना बुढ़ंचो, एका बताए दीथन हम। बहुत तू बिटियन के ऊपर कूदत हू, लेकिन एन टाइम पे बिटिया कामे ना अइहैं, एका इहो जान लिहू। जौन सहूर सिखावत है ओका ना, जब उ जाई अपने ससुरे तब पता चली। अरे भैया, टहलिया करे का तो हमहू कही थन, लेकिन ई दिना भर मोबाइलिया लिहे बैठी रहत है, काव करबे करी। हाँ, तो जब हमरे सब डांटी थन, तो तू बिचवा में काहे कूदत हिउ? अब ना कूदब भैया, बोलो चाहे जौन करो, लेकिन एका सहूर सिखाओ, नहीं तो हम ना सुनब केहू के ताना बोली। हाँ, तो जतना हम करवावत हन, उतना हमें करवाए दियो। तू बीचे में पाँव पाँव बोलियो ना, बस खाली देखो कैसे हम इनका सुधार दियाई थन। ए गुठलिया, मोबाइल धरो, उठो यहाँ से जल्दी से, जाए के चूल्हा पे खाना बनाओ। खाना नहीं, पीना बनाउब। का करे हम खाना बनाउब? तोहर मेहरिया का करे? ना तोहरे टहलियन का सहूर बाय और ना बोलहिन का सहूर बाय। ऐसे कहा जात है बड़ी भौजाई का? काहे नहीं, तू यह चाहबे करत हो कि हम कुल टहल बुत काम करी और तोहर मेहरारू बैठे बैठे खाए। मुंह बंद कर लिया, नहीं तो जुबान पकड़ के तोहर खींच लियब राखी लगाए के। एका जान लिहू, यही के ताई तुहे पढ़ावत लिखावत हई कि तू उल्टे का जवाब दियो? यह दिन भर बैठ के मोबाइल चलाओ और जहाँ जाबू तहाँ चार बात हमरे सबका सुने का मिली। अल्ले में उठ जाओ और जाए के खाना बनाओ। और आज के बाद संझा के टाइम तुहिन का खाना बनावे के बाय। सबेरे के जुनी मटकी बनाई दीहैं, खाए पी के चली जाई स्कूल। और संझा का आई, बर्तन माजी, चौका लगाई और खाना पीना तू बनाई अकेले। अगर संझा के तू हमका मोबाइल लेके बैठी मिल गई तो देखो तोहार कैसे हम मरम्मत करी थन। नाही भैया, बनइहैं, बनइहैं, काहे नाही बनइहैं? मारे के जरूरत नाही ना, बनइहैं। यही बुढ़िया का जो दुई चार फटका लाग जात तो सही हो जात कुल कमवे, जौन मूड़े पे बैठाए हैं अपने बिटिया का। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और अपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबको बहुत बहुत धन्यवाद।